नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी को स्वागत करता हूं इस पब्लिक के प्यार में। तो अभी हम हैं जिला सुल्तानपुर, कादीपुर क्षेत्र में। हमारे साथ इधर भाभी जी बैठी हैं, इधर भैया जी बैठे हैं। आज हम आप लोग को दिखाएंगे पति और पत्नी का महामुकाबला। तो चलिए, पहले इन सब से हम परिचय करवाते हैं, उसके बाद गीतों के माध्यम से महामुकाबला इन लोग का होगा। तो आपका बहुत बहुत स्वागत है भाभी जी। धन्यवाद भैया, आपके चैनल में जितने दर्शक देख रहे हैं, मेरा सबको नमस्ते। और मेरे चैनल का नाम है अमिता जी ऑफिशियल, मेरा नाम है अमिता यादव। क्या बात है, क्या नाम है भैया आपका? भैया, मेरा नाम विनोद यादव है। जितने भी दर्शक आपके चैनल को देख रहे हैं, सबसे मैं हाथ जोड़ के नमस्ते प्रणाम करता हूँ और आशा करता हूँ आज जितनी जनता है अपना प्यार दुलार आपके ऊपर और हम लोगों के ऊपर बनाए रखेगी। अच्छा, हमारा भाभी के साथे आप गानवा गावत हैं? भाई, गानवा गा लेइत है, काम कोई भाई, बिना काम के कहाँ। चैनल का नाम बता दें आप। अमिता जी ऑफिशियल। चैनल का नाम है अमिता जी ऑफिशियल। इन भाभी और भैया का सोशल मीडिया पे इस समय ट्रेंडिंग वीडियो चल रहा है कि ये लोग आपस में महामुकाबले करती हैं, बहुत आनंद आता है। तो चलिए, हम गाना शुरुआत करते हैं पहले भाभी जी से। मैं चाहता हूँ कोई मज़ेदार चुटकुला गीत आप सुना दीजिए। ज़रूर, ज़रूर। दर्शक भी सुनना चाहती है कि भाभी बड़ा अच्छा गा रही हैं। जी, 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 वो सब आप सबका आशीर्वाद है भैया। जी। बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया, बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया। सबके बलमुआ के बड़ा बड़ा बलवा, बड़ा बड़ा बलवा हो, बड़ा बड़ा बलवा, हमार है टकला, हाय दैया दैया। वाह, क्या बात है। हमार है टकला, हाय दैया दैया, बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया, बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया। सबके बलमुआ के बड़ी बड़ी अखिया, बड़ी बड़ी अखिया हो, बड़ी बड़ी अखिया, हमार कुछ कुचवा, हाय दैया दैया, हमार कुछ कुचवा, हाय दैया दैया, बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया। सबके बलमुआ के बड़ी बड़ी मोछिया, बड़ी बड़ी मोछिया हो, बड़ी बड़ी मोछिया, हमार मुछ मुंडा, हाय दैया दैया, हमार मुछ मुंडा, हाय दैया दैया, बलम चूल्ह फुकना, हाय दैया दैया। क्या बात है, बहुत ही लाजवाब भाभी गीत गा रही हैं। चलिए, सामने भैया जी बैठे हैं, का जवाब देबा भैया? देखा, वो का गाइन है, केहू देखला हो यार हमरे बलम बउरहवा के ना। हाँ। अरे गजब किहू बहिनी, अरे गजब किहू बहिनी, चिन्हू ना भतार हो, गजब किहू बहिनी, चिन्हू ना भतार हो, गजब किहू बहिनी। वाह, क्या बात है भाई, ये बहुत तड़ाका जवाब दिए हैं। तो चलिए, भाभी से अब बातचीत करते हैं। तो भाभी जी, क्या कहेंगी आप? इनके गाने के माध्यम से सुनाना चाहते हैं। बिल्कुल। जियरा जरत करियऊ तोहरे बोले से, जियरा जरत करियऊ तोहरे बोले से, बोले से हे जी बोले से, जियरा जरत करियऊ तोहरे बोले से। वाह। सोने की थाली में जेवना बनाए, सोने की थाली में जेवना बनाए, जेवना न जेऊ बलुआठे से, जियरा जरत करियऊ तोहरे बोले से। क्या बात है भाभी, कहत हैं जियरा जरत करियऊ तोहरे बोले से। भाई, ये बताओ, अब का जवाब देबो भाभी के? देखा भाई, आदमी करिया गोर से कोनो मतलब ना होत, जानते हैं? हाँ। लेकिन जानत हा, ये कहेन जियरा जरत करियऊ तोहरे बोले से। हाँ। कि गोरिया के आइल जब से गवनवा, वाह। माना ये कौना कहनवा। क्या बात है। तोसे जिया लगावथिन ओसरवा में। वाह, क्या बात है। बहरे से गुंडा बलवावै, उनका भीतरी में सुतावै, अपने सैया के सुतावै खरिहनवा में, अपने राजा के सुतावै पछवरवा ना, अपने दुल्हा के सुतावै खरिहनवा में। क्या क्या बात है, भैया के देखिए, बहुत तगड़ा मुकाबला हो रहा है। भाभी जी हैं, भैया जी हैं, पति और पत्नी आपस में महा मुकाबला कर रही हैं। तो भाभी जी भैया कह रहे हैं कि बाहरे से गुंडा बुलवावें और हमके बाहरे सुतावें खरियानी में। का जवाब देबू? जरूर जवाब देंगे इनका। जी। नेनुआ के सब्जी बनाए, बलमा मोर झगड़ा मचाए। वाह। नेनुआ के सब्जी बनाए, बलमा मोर झगड़ा मचाए। सब्जी इनका न भावई, बलमा मोर झगड़ा मचाए। धई बेलना धमकाए, बलमा मोर झगड़ा मचाए। वाह, भाभी कहा थे बलम हमार झगड़ा मचाए। का भाई, सही बात है का भाभी, झगड़ा उगड़ा होत का बराबर? अब जान ला, झगड़ा तो होबे करता भाई, सबका होत है, परिवार पर होबे करता है। जी। कि तोहरे फुहरपन के शोर पूरे गौवा। क्या बात है। कितना तू बढ़िया बनाऊ सब्जी, एक जानत है सब जहनवा, कितना बा तोहर फुहरपनवा। अरे वाह भैया। भैया वाह रहे, कितना बढ़िया बनाऊ सब्जी, तोहार जानत बा पूरा जहनवा फुहरपन। का कहै चाहत हो भाभी अब? नटवा बलम नाही भावै हमरी माई हो, नटवा बलम नाही भावै हमरी माई हो। हे गंगा माई तोका पियरी चढ़ाइबै, चुनरी चढ़ाइबै, नटवो के लइ जा तू बहाय गंगा माई हो। घरवा ही बहि गए, दुआरवा ही बहि गए, नटवा बैठि के नहाय हमरी माई हो। हाँ भैया, का कहबा अब? कि मोटकी मेहरी नाहै भावै हमरी माई हो। वाह। ए अग्नि माई एंका लइ जा तू जराई हो। अरे घरवा तू जरि गा, दुआरवा तू जरि गा, मोटकी बैठि के तपई अग्नि माई हो। भैया कहत बाटेन, मोटकी बैठ के तपनी तापे अग्नि माई हो। बतावा, का कहबू आप भैया के? बैगन मोल हम मंगाए तोहार कसम, बैगन मोल हम मंगाए तोहार कसम, बैगन चीरी फारी सब्जी बनाए, बैगन चीरी फारी सब्जी बनाए, पीढ़ा पानी धई बलम के बैठाए, खाते समय बलम मुँह बिचुकाए, धई पीढ़ा धमकाए तोहार कसम, धई पीढ़ा धमकाए तोहार कसम। क्या बात है, पति और पत्नी का महामुकाबला ख़त्म होने वाला नहीं है। और वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो रहा है। मैं भैया से आखिरी बार सवाल पूछूंगा और भाभी का जवाब क्या देंगे भैया? देखा भाई, जय हिंद। अब तोसे हाथ जोड़ के हमार निवेदन बा। हाँ। भाई, झगड़ा जिन करावा, नाहीं रात खाना न मिले भाई। हाँ, अगर ऐसे करबा तो पता लग खाना न मिले भाई, दूसरे के यहाँ भीखे मांगे के पड़े। ऐसे काम न करा भाई, हाथ जोड़ता है भाई तोसे। नहीं, जाते जाते जवाब दे दे कुछ भैया। नहीं भाई, कुछ कहवावा जिन भाई, नहीं तो खाना न मिले भाई। अब भैया हारी मान गए, कहा ज्यादा बुराई कहे तो भाई खानो दे बंद कर दी है ना भैया। जानता भाई, हमारे का मेहरारू से ब्रह्मा विष्णु महेश सब हार गए। सब हार गए, हमार अब मेहरारू कहे पे ब्रह्मा जी, विष्णु जी, शंकर भगवान, सती अनुसुईया जी के सत डिगावे बिदा चला गए, वह लड़कियाँ बन गए। तो भाई ऐसन जिन करा, हम खानो न पाए। भाभी हार गए हैं, तो भाभी का कहे चाहत हो? चलो, अच्छी बात है, ये हार मान लिए हैं। गाने के माध्यम से। हाँ, गाने के माध्यम से ये हार मान चुके हैं। मैं एक लाइन और सुनाऊंगी इनके लिए। हाँ, उसके बाद वीडियो हम लोग एंड करेंगे। जी, जी, जरूर, जरूर। जी। हाँ। तोहै कितनी अकिलिया बताई पगलू, तोहै कितनी अकिलिया बताई पगलू। हाट गए बजार गए साथ गए पगलू, हाट गए बजार गए साथ गए पगलू, अपन सड़िया सम्हारी कि तोहै पगलू, अपन सड़िया सम्हारी कि तोहै पगलू। क्या बात है। का भैया, का जवाब देबा? भैया, अब जवाब जिन देवावा, नाहीं भीतरे के मार दइहरो जाने, केहू देखाव लायक ना रह जाए मार खाए के बाद। अच्छा। वैसे जिन करा भाई, कि मारो खाए नौबत आ जाए। खाना तो बंदे कराए देबा लागत बा। नहीं, भाभी से कह देब खाना जिन बंद करी है। नहीं, तब जाए के बाद भाई, तो मान लो तो समन में तू कह दे, देव भाई, भीतर के मार दइहरे जाने। क्या बात है। तो पति पत्नी का मुकाबला आप लोग जाइए भाभी के चैनल पर देखिए। तो भाभी, एक बार फिर से अपना चैनल का नाम बता दीजिए, और जो आप और भैया का वीडियो आने वाला है, उस चैनल का नाम पहले बताइए। अमिता जी ऑफिशियल पे मेरा वीडियो आएगा। जी। और हम लोग अब बराबर वीडियो बनाएंगे, रोज डेली आप लोगों को देखने को मिलेगा, आप लोग ज़रूर देखिए सर्च मार के। तो चलिए दोस्तों, आप लोग को वीडियो कैसा लगा? आशा करता हूँ अच्छा लगा होगा। तो चलिए फिर मिलते हैं एक नए वीडियो में। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव।